चला, आलू आलू उबाल दी, खा लिया। हाँ, खवावा आलू तो, गहना गिरा गिरा के, और खवावत जाए। मारपीट मत करिए, क्या ससुर? चाय पे नहीं, चाय पी ले, कहा है। चाय पिए क्या? हम कौन चाय पिए? ए बुढ़ऊ, एतना न बोला कर। ए बप्पा, ए बप्पा। ला। एक ओका देहन, एक का देहन, ठीक है? हाँ। 15,000 के आई, 15,000 के। अच्छा। और 10,000 के ऊ आए। हाँ। 25,000 रुपया। दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। हाँ, बराबर, बराबर। बराबर? हाँ, बराबर। ले भैया, ले। ले आओ। जाओ। हाँ, बढ़िया, बढ़िया। चलो, बढ़िया है ना? अरे चला जाओ ना, हमारे मुंह पे कल्लाटा हमारे ससुराल पैसा ले लेते, ससुरा नहीं के। कल्लाटा है का, हूँ नीचे खाया का, ये जाता है। ससुरा, हमारा के समझ में ना आवत रे। का बप्पा? ससुर 15,000 रुपया के माला बटौला तो ससुर 9,500 में कैसे दे देला रे? तो का बप्पा यार, अरे हम होशियार उठा 15,000 बता, अरे गिरे ना। अरे यार, ये बचा के चला यार बाबू। नाटी पकड़ के चला कर ना मारा ससुर। अरे यार, तो हम पकड़ के चली का? हम बतावत है हुआँ। देख बप्पा, हे। ये चल, अच्छा, हुआँ दिखाई, चल, चल, चल। का भइल बे? टूट बा का? चल। आ रे बाहर। अरे बउरिया, एने आओ। आई त है। अब आई। आई त है, बड़ी मिटक के ना हो, चुप खड़ी हो अबे जा। देख, ससुर निकाल के पता लगा दे तो है, रुक जा, भाई, नुआ हल्ला ना मार तू हुआँ। लिया। बहुत कहत रहो, है ना? यही कहत रहो, है ना? हाँ, हाँ। है ना? हाँ, लिया। नहीं, हमका सोना ना जा तू। चला, चाय पी लिया। नहीं, हम चाय ना पीबे, तू जा। अरे, ससुर, तू किधर चला। चाय पी ला रे? चाय पे नहीं, चाय पी लिया, कहा है। चाय पिए क्या? हम कौन चाय पी लिया? ए बुढ़ऊ, एतना न बोला कर। हे बप्पा, हे बप्पा। हम अहिन पैसा ले रहल, ये करा के तब तक सुन लिया। हे बप्पा, हे बप्पा। सर, ये क्यों लाए हैं भैया? अरे, ससुर, ई तो 15,000 रुपया वाला बाटे रे। हाँ, 15,000 वाला आई। ससुर, हमारे तो पैसा, पैसा, पैसा तो बाटे। पैसवा है ना यार। ससुर, कैसे ही हो गए रे? चूतिया बना दी सारे का हम। ए जी, चट्टा बाटे का रे? सुनो, देखी तो। हाँ, तो भाई, न मांग हुए तक बात है, कहा तो कि रुक जा अबे यार, दादा। तो भाई, का कहा तो नहीं है? अरे, गुस्सा में। हाँ, गुस्सा में। चलो मतलब, अब गहना देखे आज, अब गुस्सा खत्म हो गया। चलो घर। ए, घर में लेके जा, जा, चल। लेके जाके, चल। लेके जा, जा। दोबारा आप चिल्लाओ, जान लिया? नहीं। लिया। ला। एक ओका देहन, एक का देहन, ठीक है? हाँ। 15,000 के आई, 15,000 के। अच्छा। और 10,000 के ऊ आए। हाँ। 25,000 रुपया खर्चा करने जान लिया। ए, सुनो जी। का सुनी जी, बताओ। चलो। सोहराओ ना, सोहराओ ना हमका। हाँ, जो काम आए तो हम कह दी ना, बाकी जा। कहाँ जाई? हमका बहुत अच्छे लगते हैं। हाँ, अच्छा लागल, बताओ, अब यहाँ हुआ, बिहान तो है के लहर लगना चाहिए हमरे ऊपर, यूं कहाँ नहीं, कुछ सुनो, नहीं ना। अगर गुस्साइत ना तो कहाँ ला के देते हो हम? चल, ठीक है, जाए तो हमें बाबा से बात करेगा। तो ये रहा। सुनो, चाय बनाओ, तब तक चाय पी लीजिए। ठीक। हाँ, ये रहा। बहुत अच्छा लागत है। अब एका हम पहिन ली तो जाई लकड़ी काटे, और कान के भी बहुत बड़े अच्छे हैं। हाँ, बहुत सुंदर। अब पहिन ली तो जाई हम लकड़ी काटे। आई लकड़ी काट लाई तो चाय बनाई के उनका पिलाई दी, आवत हूँ। अरे बहुरिया, केने जात हो? बप्पा, जाई लकड़ी काट ली। हाँ। चाय वाय बनावे का हो जा। ठीक बाटे, हम घरे चलत हई। हाँ, चलो। लाओ, अभी ये काट ली, कहाँ जाई, लकड़ी परी यहाँ। अब होइ गया है, चली चाय वाय बनाई दी, कुल्हाड़ी उल्हाड़ी नहीं, कतो हेरा जाए, अइहे गुस्सा ही है। धइ दी, अब जब जाए लागा तो पहिन लेब। अरे का जनी कहाँ गिर जाबे, नहीं तो बहुत गुस्सा ही है। और न भाई सामान शौको करे सिंगार न पावा, गिर गा का जनी कहाँ। सुना हो। का भाई? आवत हूँ। चीज कमी है का तुमका बले? आवत हूँ अंदर। हाँ, चलिए आओ बाहर आओ। अरे अंदर भीतर नहीं घुस, आओ, हियाँ आओ। सुना तो। का भा बताइया? अरे अइहो तो। बताओ का भा? हे, हम लकड़ी काटे गए रही। हाँ, तो जल्दी जल्दी बताओ, टाइम नहीं ना। आ जौन है, कहूँ गिर गवा। का गिर गया कहूँ? जौन लाए रहे। अरे गहनवा? हाँ। अरे मारे, तो लोप कइ दे, तो का हम का, अरे तो एकदम बैलनी है तो एकदम से। वही लकड़ी वकड़ी मा अटक गा। अब पता नहीं कहाँ सब सत्यानाश कर डाए तो। हे बप्पा, अरे देख सब गिरा डाए जितना रहा सब मर जाए कहीं। अब का करी? बप्पा। का भइल रे? अरे देखता। का देखे के बा, बताइए पहले। पहले हियाँ आओ। हे बप्पा। का भइल? अरे जौन लाए रहेन हम तुम खरीद के ना, अब हम 15,000 चुरा के लाए रहेन। अरे चोरिया के गवा हो, आज हम खरीद के लाए, वो चला गवा। अरे देख ले रे भगवान, खोड़े खोड़े गड़ में डंडा डाल देले ना रे, चोरी करबे तो यही होई। पूरा चोरी करके लावा था। अच्छा। एक चोरी कैले उ तो गबे भाई ससुर, जौने पैसा लगौनी उहो चल गई ससुर। अरे उनका सियार लगा ही कल लाइन का हमरे। ससुर के नाती काहे बड़े तू चोरी कैले रहले रे सोनार के दुकान में? अरे नहीं बुझे ये हेरवा रही जाए घुमा पाए। और ससुर के नाती चाहे उ हेरवा दे, चाहे तोहरी बाप की राड़ी मांग ला। अरे आप हो जो चाहता हो के साथ काहे पे गया था यार? कौन था का चक्कर है का? हैं? अरे लपट्टा मारा था तू। लपट्टा मारा हुआ। जय बाबे। जब देखा तब यार, तब ही देखा तो के मेहरवा के साथ दे रहा, अब ही नहीं तो के साथ दे था तू। बप्पा, हम गए लकड़ी काटे, अब पता नहीं कहाँ अटक के गिर गए। ससुर, बताओ, एमे यार, हमका बर्बाद करे एकदम से। यार, का भैया तू यार, यार। अरे ससुर के नाती बर्बाद तो हम भइल नी ना ससुर, पैसा हमार लाग रहा, तू कहाँ से बर्बाद भइल रे? अरे यार, 15,000 चोरी करे हैं हम। ए, सुना, हम बिना जेवरे के रहा। नहीं, नहीं, तू बिना जेवर में रहा। हम 25,000 घाटा करे हा तू। हम ना जाब। अरे, हे ससुर, कहा था? बता। ससुर, हियाँ कुकुरियन के नियन काऊ, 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 काऊ करे से अच्छा जहाँ पे गिरल हो, ढूंढ जाके। मिल जाए तो अच्छा बात है, ना तो गाँड़ सोहरा के बैठ घर में। चल पहले, हम चल। ढूंढा। हाँ, जा, हम उठवाए, चल, चल। ये दे, ससुर, जैसे 50-50 लड़का हो ये। चला रे, ये कांटा कोटी बाहर ध्यान लकड़ी काट काट के। कहाँ काटे, बताओ लकड़ी। ये ऐसे ही तो काटा है हम। ऐसे काटे है? हाँ। ढूंढ पड़े नजर गड़ाए के। हम बहुत ढूंढ डाला। आ तुम और ढूंढ लियो। अरे ढूंढ लेनी, मार चपट्टा वही तो है, वही। एक तो सुनी थी बुढ़ऊ कहत रहे कि चोरी के लावा, आ तू कहत रहा। ये बुढ़वा साहब दिखात नहीं, जौन भुइयां में गायब हुए। कौन ढूंढत है यार? आ तू ही ढूंढ लिया। नहीं ढूंढा है, हमें ढूंढा है इनका खाली। हम तो ढूंढत रहे। ए, का? हुआं थोड़ी ढूंढे का, हुआं बताओ, हुआं जान रहा। ससुर, ससुर, कहीं गिरा फंसा होई है जाए तो समझ ले, फसल हो तो शायद निकाल लेती हो जाते। तू ही नहीं चुराया है। ससुर के नाती हम हेने लकड़ी काटे आए रहली का रे। ये हरामजादी को चला, आलू, आलू उबाल दी, खा लिया। हाँ, खवाओ आलू तो, गहना गिरा, गिरा के, और खवावत जा। के नाती मार पीट मत करिए, जा ससुर। अरे भाऊ, एक काम करा, तू पतोहिया लिया, अच्छा घरे जा, हेर के जा। तू ढूंढ के आइए। हाँ, जा हियाँ से। अब ना मिले तो तोहार चबरा बजाए, समझ। जा हियाँ से, जा। चल, चल। गिरवा दे एकदम। गिरवा दे, गहना है। गहना के बाप बनल बा।